पनिया बरसई लाग रे राम। का करी? बरसई लाग बा। देखा बरसाता बरखा के पानी, दोनों जन, अरे, तो पनियो बरसे लगल, अरे, हटा, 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 चाहे मन बोल, बोल, मन, हटा, बरसे ला। अरे राम, तो बरसे लगल। बे छिनारी बाटे न बाटे, धुआं लागत है ऊपर से। हमार जिंदगी नरक भ बाटे। कानी कहाँ से मेहरारू के जनम भगवानो दे दिहन। गर्मी होए तब दिक्कत, बरसात होए तब दिक्कत, ठंडी रहे तब दिक्कत। मेहरारुअन की ये दशा रहत है। एक जने हमरे हन, कहे गैस भराइ दे, भराए नाई। ई चूल्हा चूल्ही बरत नाई बाटइ, जरत बाटइ। एक ओर से भीजे सीजे कुल लकड़ी बाटइ, एको बरत नाई बा, खाली धुआं होत बाटइ, जैसे अगियार भा बाटइ। हैं? जा, बोला, बोला, जा, जा रे, जा। जा, छिनारी, जा, जा, चाय पिए जाइए। काहे गैस भरा, भराए नाई, गैस भरा दिए, थम्मा आराम हो जाए ना। आवा आज पेलाई सब खाइए चारों हाथ के। या तो गैस भराइए या तो खाना खाइए। पूरा सोलगत बाटे। भौजी, खानवा बनी बे? आवा चपबा चाप ला। कौ लकड़ी जुरान हइये नाई बाटे, कानी कौ खानवा पूछे आई हन। परत हइये नाई बाटे, खानवा बनाबा। भौजी, हमरे भूख नाई लाग बा, बाबू के भूख लाग, बाबू खइहें। का अपन गोड़ हाथ लगा के बनाउब का? चाहे गैस भराउब ना भराए, अपन गोड़ हाथ लगा के बनाई, ना बनाई खाना, खाना वाना ना बने, जा। जब गैस भराइबे तो खाना मिली। लागत बात खाना ना मिले, बाबू जाते बताई देब होटल बंद। अरे जब से आइल बा अब की सावनवा, रिमझिम बरसई बदरिया ना, बरसई बदरिया ना हो, बरसई बदरिया ना। लागत बा अब की पूरा बहि जाई संसरवई ना। रिमझिम बरसई बदरिया ना, रिमझिम बाबू, गउबई करबा? आज होटल बंद बा, खाना ना मिले। ले रे ससुर, नहीं कि भैया होटल बंद होए, तो का कहे रे, घर में जाए पता करे, ससुर होटल पे चला गया पता करे। अरे बाबू, तो अपने घर में होटल, हम तो घर है, अपन बंद बा होटलवा। अरे ससुर, तू होटल बनाया आई? और का हुआ है बाबू? अरे घर है, घर है, घरे में होटल ना के जा ससुर नहीं के। अरे बाबू, घर के होटलवा बंद बा, आज भौजी खाना ना बनाए हैं। काहे के रे, अब तक खानवा काहे ना बनाबा? बाबू, भौजी कहत हन जब तक सिलेंडर ना भराई जाए, तब तक खाना ना बने। अरे ऐसे हुए अब? चाहो तुसे खा, चाहो उपवास ही मरा, तब तक खाना ना बने। अरे मोटुआ, चूल्हा पे नाई बने सकत है? कहियो तो चूल्हो पे बने जाए होत। हमार सब पूरा जिंदगी साला बुढ़ाई आई गई, पूरा चूल्हे बनवत खा चला आए। अब चूल्हा पे नाई बने पावत है। जा भगवान, अब कवन कवन दिन देखावत आ, आजकल मेहरारू चूल्हा बनाई नाई पावत है, वही गैस ही चाहिए इनका सबके। पनिया बरसई लाग रे राम। का करी? बरसई लाग बा। देखा बरसाता बरखा के पानी, दोनों जन, अरे, तो पनियो बरसे लगल, अरे, हटा, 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 चाहे मन बोल, बोल, मन, हटा, बरसे लाग, डॉक्टर मान। अरे राम, तो बरसे लगल। भीज दिहन, बरस गया। का रानी, खनवा बनाई देऊ? हाँ, अब चाप ला, अब चाप ला। काहे के रानी यस बोलत हऊ? रानी, रानी कह के ना नौकरानी बनाए के रखे है हमें। काहे गैस भरावे के भराया नाई? जब कौनो काम कहत त तोरे रुपया में आग लाग जाई। इतना पानी बूना बरसत है, बरसात में काहे गैस भराए दे? अरे रानी, गुस्सा जिन हो, भराई देबई। काहे गुस्सात हऊ? हाँ, देखत है यार 10 दिन से, ये कहत है आज भराई दे, बिहान भराई देबई। कहाँ भरावत है? जैसे हम अकेले कुल खाबे बनाई के। चला ठीक रानी, आज कैसो कैसो बनाई ले, कल गैस भराई देबे। हम कुछ जानित नाय, अगर गैस ना आए तो हम खाना ना बनाउब, जाने कि ना आए, आज के बाद खाना हम बनइबे ना करब जब तक गैस ना आए। ये तार नौटंकी ने हमका नाहीं लगा तार। हाँ, तोका कुल हमार नौटंकी त लागत है। हम पानी में भीज के काम वाम ना कर पाउब। हम कुछ ना जाए, हमका खाना चाहिए बस, खाना चाहिए खाली हमका बस। हम कुछ ना जाने, खाना चाहो खा, चाहो जिन खा, हम खाना ना बनाउब, ना बनाउब, ना बनाउब।